तो भैया। हाँ। खड़ा हुआ। का भैया? क्या भैया, ठीक चला? चल। और चल, दिखाओ, ये दिखाओ। आहो। क्या? बस आगे आवा। ये तो यार, जैसे पुलिस विभाग की लोग हैं, सावधान मुद्रा में चल रहा है एकदम। ए भाई, ये बहुत सुंदर वीडियो। अरे यार, सही सटावा। रुका है। सटवा तुमने यही सटवा। रुका है। ओहो। बेटो, ये क्या बेवाय? तब जब यह उम्र में बेवाय फाट गया है, कैसे होए, का करते? अरे यार, भैया। हाँ। नमो दा मंगर आए, मान ले ठीक है भैया। हाँ भैया। आ तुहूँ ईद के चाँद जैसे एकदम लागत, इतना सुंदर मुंदर है। हमार अम्मा से बोलौबे करत हूँ भैया। अच्छा, अच्छा, ये बतावा, का का कइ लेत है? सब कुछ कइ लेत भैया, कौनो काम ना भैया, बाकी। ये बतावा, ऊपरी पाथ लेत है? हाँ, ऊपरी पाथ लेत ही। काबिल है वो। गुणवान है। हाँ, पुलिस की जान है कि कहूँ आए गए, इनसे काम करा सकत है ना। भैंस उस चराई लेत है? हाँ, भैंस तो रोज चरावे जाए थी, दूध देई थी। तो बचाई? हाँ भैया। कहाँ तो यहीं मतलब चाँद बनाई यहाँ यार। नजर लागत भैया बहुत तेज। हाँ यार, काका सही कहा था यार। का माई? का भैया? कि लड़कवा कोनो गुण बतावा, लड़को तोहरे का गुण है? लड़का में बहुत गुण है, बहुत कर्तव्य है लड़के हमार। एक जोन देखा था ना, ई नजरिया था बहुत जल्दी एक मारे के। हाँ, कहा बेटौना बहुत सुंदर लगता हुआ के देखे में। सुंदर है भैया, नन्हई में बहुत सुंदर रहा है। अच्छा, अच्छा, हाँ, एकर नजरिया था बहुत जल्दी एक मारा से करे काले। लेकिन माई, हमरे एक चीज ना समझ में आवत बा। हाँ भैया। तू तो मान ले ठीक ठाक है, जैसे भूंजी आलू लागत है, का बात है? अरे भैया, छोट के रहते करे लोक लग गया। अच्छा, लोक लग गया। हाँ। तो हमें पानी ना पिया रहू बा इनका भूंज के। अरे बहुत पिया है, तब ठीक हो गए, सफाई गए ढेर। ए भाई, ये मुँह खोल। अरे यार, एकर दतवो सड़ी के बाटे। तो भैया, हाँ? ई बतावा, हाँ। सिलाई उलाई कइ लिए थे? हाँ, सिलाई कइ लिए थे। सिलाई कइ लिए थे। हाँ, बचाई। हाँ भैया। का दतवा के मुँह खराब है, चीनी खात रहे का? बियाह में जात रहे बरतिये में रसगुल्ला खा। तो राई शौकीन यार, शौकीन लड़किया। चीनी नहीं, रसगुल्ला। रसगुल्ला?